ले, झूठ बोलबे? मतलब हमहू से पैसा लेहा, ऊ जाए के पैसा लेहा तू? प्रधान जी, बहुत बड़ी गलती कइ दिया, हाथ उठा के नंबर 1 तू। मतलब हम गलती कइ दी? हाँ, गलती कइ दिया यार। का रे, ऊंची आवाज में बात करबे ते हमसे? ऊंची आवाज में बात करबे? बहुत बड़े थोड़ा ही था भाई, निपुर ज्यादा प्रधानी जे तेल ले, बतावा, ससुर के नाते दिमाग खराब करे है। ए, प्रधान, हमारे दिन ना ठीक होए ना, अबे तक इज्जत करते हैं प्रधान। इज्जत रे? ना, हाथ हम उठा कौन इज्जत? तै हाथ उठाओगे हमरे ऊपर? हाँ, उठा सकी, हमरे पास हाथ गोड़ है। ये हमरे मौजा में आए बाप। ए, कहाँ रे? कहाँ जाता है? कहाँ जात खड़े डंडा लेके? अरे बाबू, नहीं, प्रधान आया अपने गांव वोट मांगे। वो तो मांगे ना वोट। का, कैसे अइहें मांगे? बतावा, हमका जौन ते कल जौन खड़िंजब मारे रहे, वो हमरे गांव में आया, आज हम जाते मार के हाथ गोड़ तोड़ के उनका समकिया दे। अरे बेटवा, सुना पहले। का सुनी बाबू, जल्दी जाए दा, नहीं जौन गांव छोड़ के चला जाए। अरे यार, जाए दे ओका, ठीक है ना? और ज्यादा दिमाग ना अपन खराब करा बेटवा। यार, राजनीति, उ राजनीति करत बा, पुरान प्रधान आटे 10 साल से। हाथ का जौन आटे पुराना, तो हमहू नया प्रधान है, उतना दिमाग बाटे। अरे दिमाग हो तो डंडा लइके ना जातू तू। तो पट्टा लग जाए का? अरे ससुर का तो पहले हमारी बात सुन। हाँ। वो राजनीति भी ना करता है तो उसी झगड़ा करिस, मार करिस है कि जौने तगड़ी मार करी और पुलिस बुला तो करा दी अंदर और तू प्रधानी ना लड़ पावा। समझे? समझ गए बाबू। बात थमा रहा, प्रधानिया जीते दे। जब जीत जाए प्रधानिया ना, तो उनका बुलाए के बांध के मारे होई। ठीक, जब तक इलेक्शन लड़ता है, तब तक माहौल एकदम, मतलब, शांति दिमाग बनाए रहा। चला, ठीक है। हाँ। नहीं तो ये जान ला, डेढ़ हाथा डंडा उनके आज करियाही पे गिरत। अरे तो यार, फिर वह कि गाँव वाले कहिए यार, तू लोखा है, बदमाश है, के वोट दे तो तू बतावा। नहीं, सही कहा था बाबू। इलेक्शन का माहौल है, ये बिना मऊ चुप ही, पता पाए हमहू, तो हमके झगड़ा भय, मारपीट। लेकिन हम कहे इलेक्शन का माहौल आज जाए द्या, दुनिया उन्हें थूके कि प्रधान गुंडाई करता है, तू खड़ा हो गया वोटे में तो। सही कहा था बाबू, जाए द्या, रहे द्या, उनसे हम बाद में निपटब। अरे, 2 महीना और तसल्ली कर ले, 2 महीना बाद मिले होए उनसे इकट्ठे, और ओकरे बाद प्रधानिया जीते के बाद अपने पास पावरो आई जे। सही कहा था बाबू, ट्रांसफार्म धरा लीब ना। ससुर के नाती, ये दिमाग लगाउबू? अरे यार, तब पावर आए। अरे यार, प्रधानिया जीते के बाद फिर सब चीज जान ला, मुट्ठी में रहे, पैसा, हर चीज, ओका पावर कहा रहे, पैसो रहे कौन पावर? अब भाई तू तिनतिना ना। सही कहा था। अबे बाबू, 5 लाख में 3 लाख बची है, परेशान ना हो। अरे तो बेटवा, आराम से लुटावा, नहीं तो फिर अबे उहुम लागे खर्चवा, पर्चा दाखिला फाखिला में ढेर चीज पैसा लागत है। सही कहा था बाबू। अरे। हाँ। तो दारू उरू ना पिए लागे, जो इतना ज्यादा खर्चा करता है? अरे नाही बाबू, दारू ना, अबे परसों जौन आटे 15 किलो मटन बनवाए रहे, दो पेटी दारू मंगाए रहे, ओए मौजो हम पूरा सबका खवाए पियाए ही। हाँ, तो उस करा खर्चा, लेकिन तनिक हिसाब से, लिमिट में। पर बाबू, एक ही दिक्कत हो गया है। कौन दिक्कत? कल जौने गाँव में पार्टियाँ किहे रहे ना, हाँ, हाँ। आज सबेरवा हम गए, जौन हम कहे लाओ सबके घर ओटवा मांग लेई, पर यार बाबू, मेहररुए ना कौनो बेलना लइके, कौनो झाड़ू लइके, कौनो लाठी लइके खेद ली। हम जानत रहे तू दिक्कत करबू, ससुर के नाती। अरे हमसे तो कौनो राय ले लेवा करा, का कैसे का करे क्या है? अरे तो बाबू, हम कहे जौन आटे का राय सलाह ली, सबका खवाए पियाए रही, जौन आटे एक ना एक दिन कामे ना आई जी, ओटवा दे देंगे तो। पर उन्हन मेहररुआ का आज हम भगवती के आड़ू दिखाए न पड़ा। तू आया का प्रधानी लड़ता और हमारे जौन आटे घर दुआर खराब करता है, मनसेधू क चौंकाए चौंकाए। पहले बेटवा हम का कह दे, पहले सुना। हाँ। जैसे मेहररू बमकी रही जीजे ना, हाँ। वो नहीं तू लइ जाए, लइ जाए, हाँ। 500-500 वाली साड़ी दे दी। जान ले तोरे पे एकदम फिदा हो जी, ओटे के बौछार होए। हम सोचे पटाऊ ना बाबू। ससुर के नाती अबे। अरे हाँ, ठीक है, दे देवे। ओटे के बौछार कराइन का है? हाँ, जौन दिमाग बताओ तो ओका सुना पहले। ओकरे बाद हाँ बाबू। मन कहे ना, हाँ। 1 किलो रिफाइंड, हाँ। ओकरे बाद 1 किलो बेसन ले जाए। हाँ, प्याजी के साथे पकौड़ी छनवाए को नहीं खाते खाब। ससुर के नाती वही मरिहे तो आप बरवो बिन लेइहे घरा में। तो यार वैसे बताओ, तो यार बताओ, मौसम ठंडा है, लग जाए तो कह दे भौजी तनी प्याजी में पकौड़ी न बनवा। कह दे, सब खुदे बने खाइहे और खुशी हो जाइहे। अच्छा। कह दे, बारिश में मौसम ठंडा है, बरसत है भगवान, अपन पकौड़ी छान छान खात जा। उहे निहार दिया खवावे का है, खाए के नहीं है। खाए के है तो अपने खिया लावा ना, हम तू खाई जाए बना। के बनाए अढ़ाई देबे जौन आटे, ई थोड़ी देखबे प्रधानी लड़त है। का बे बेटवा, प्याज काट ले, बेसन ले ले, पकौड़ी छान के लावा। जा, जौन दिमाग बता बाटे ना, जा, एका इस्तेमाल करा। ठीक? कौन वाला? जौन सड़िया देवा? हाँ, सड़िया वाला। चला, ठीक है बाबू। ठीक है ना, जा। झगड़ा उगड़ा ना क्या पुराने प्रधान से? मिल जाइए तो मार दे। प्रधान जी, नमस्कार। अरे ठीक है, ठीक है भैया, ठीक है। का हो, का हाल है? हाल तो प्रधान जी सब ठीक है, आप के लगे हम आवत रहे। का करे? असल में ना, हाँ। जौन प्रेमवा प्रधानी में खड़ा होता, चश्मावा। हाँ, हाँ। अरे काल जानत हो, गाँव पार्टी के रहन, पुराना में वो हटिया वाले में। अच्छा। तो हम 15-20 हजार खर्चा के रहन, दारू मटन। 15-20 हजार रुपया? और का, हम तो कहत है तू 50 हजार खर्चा करा। अरे यार, हुआँ देखत है जौन आटे 50 हजार, साला हमरे पैसा ले बाटे 5 लाख, ओहिम से उड़ावत है, ओकर थोड़ी कल्लाए, कल्लाए तो हमरे। अरे तो फिर प्रधनिया निकाल ले, तब तोहरे कल्लाए। कहाँ से निकाल ले? अरे यार भैया, कुल खर्चा करता है प्रधान जी, तो निकाले ना हूँ। हाँ, खर्चा करता है, तुहुक देत है। अरे बंटवाया? बंटवाए, भौजी के जा पता कैले, नलका के दिन 5000 रुपया उनका। अरे देहे होबे यार, हम ओके बात नहीं करते ही, लेकिन ई साला बहुत ज्यादा ही बढ़ जाता है। बतावा, पार्टी जगह जगह करे, दुनिया भर के टिटिम्मा उमा पाले, अब अंत में हमार बुराई करे हुआ। तो भाई प्रधान जी, वह तो मौका कहते ही, 20 करता हूँ तो 50 करा, कंपटीशन का जमाना है प्रधानी के। अरे कंपटीशन का जमाना है तो पैसा कौड़ी जौन आटे ऐसे धारा ना रहत, समझता है कि नहीं? हम ईमानदारी काम करे ही 10 साल, पैसा बचाए थोड़ी धरे ही। अब का जानी प्रधान ईमानदारी पे है कि बेईमानी? मतलब का, काहे के मतलब तो है, हम बेईमान ही? भाई बेईमान ना प्रधान। हाँ, बताए दे, अगर ज्यादा कीड़ा हो तुहूँ हटा देब अपने साथे, बता देते। अरे यार प्रधान जी, ये भी हम कहत रहे ना, अब 10 साल में उतना बड़ा घर बनवाए हैं, तो हम 50 लाख के घर बनवाए हैं। अरे तो घर बनवाए है, तो प्रधानिये के रुपया ना आया है, समझत है कि नहीं? बाबा हमरे पहले रहेन जौन आटे कोयला खदान में, कोयला खोदत रहेन है, और हमार निकल गया एक हीरा, चुप्पे से लइके भाग गए, दोबारा गए नाय। वह हीरा वाला पैसा या उ सब लहराता है, समझत है कि नाय? और तोहरे से एक देख मा कि प्रधान जी वह प्रधानी के रुपया या धरे हैं। प्रधान जी, आपको सही बतावत है, काहे से हमरे रात दिन नींद ना आई, बिना रहता सवेरे तोरे पर फाट पड़े। तो एक काम कर ले, जा, तू कराओ पार्टी, दबाई पार्टी करावा, वोट दड़दड़ाई गिरवावा। बस, अब आज नींद आए। हाँ, ऐसे आशीर्वाद बनाए रहा तो वोटवा तो अपने आप बनत रहे। चला ठीक है, पार्टी कई डावा खटाखट। ठीक है प्रधान जी। का हो? का बा? रस्तवा छोड़बे यार। अरे रस्तवा जाते नहीं। कहो सुने तो का प्रधान मारन का? प्रधान के इतनी बड़ी औकात ना है ना कि हमका हाथ लगा दे, जानता है? मारेन है, बतावत रहन प्रधान हमका। इना बताएं चढ़े लात मारे महक भले गिर पड़े। वो तो प्रधान के मारे है। तब यार, हल्के में लेता का? जिगरा है हमरे, ठीक है। और तो और तोहका अबे मौका देते ही भाई, हमरे से साथे मिल जाए, काहे कब की जीते वाला प्रधान हम ही नहीं। तो वह है, ई लागे। वो तो हम तो जानते ही कि जौन आटे गाँव बसन ना लुटेरा पहले आ जाते हैं। वह निहात तो है भाई, जौन में पतरी में खाबे, हम छेदो करौगे तू। वह हाल ना है, ठीक है ना? प्रधान अब वहीं आ जाओ, देने देख ले, तो दिखाओ थे, 50,000 का लइ जा, पार्टी करा गाँव में, या। देखिया? हाँ, वो 50 देत हो, फिर तोरे कहते हम आ गया तो। 50 ना है भाई। तोरो प्रचार करब, उन्हों करब। ए, ना, ना। जानता ना तो तू दुई पाँव में ना, तू का कहते हैं, दुई नाव पाँव रखा था, जब ऐसे फाटे ना तो तुहूँ फाट जाबे। ना तोहरे करब प्रचार ना। हाँ, तो अगर हमरे कही आओ खुद खुल्ला आवा। अरे यार, खुल्ला का यार, अही तो यार खड़ा तोरे लगा। कौन तो का मार झगड़ा करता है कि चोरी से आवत है? चलो ठीक है। और तू जानता है कि प्रधान के वोट हमहिन काटे वाला है, जितना कटे। काश गाँव में हमहिन घूमित है। अरे हाँ यार, सही कहा था। हम कहते ले तू ले ले पैसे, बैठ जा, प्रधान जहाँ भेजे जाबे ना। ये तो प्रेमो प्रधान से पैसा लेत बाटे। चलो ठीक है, कितना है? 50 है? हाँ, पूरा है, गिन ले मन का तो। जा, जा, गड्डिया दिखा दिया। हाँ, अबे निकलवा के लगबे भाई, ताजा है। No, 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 no. चलो ठीक है, देखे रहे यार, तनी माहौलो बना दे, काहे कब की मोह प्रधान के मुँह में तमाचा मारे के है। अरे यार, तू दिक्कत जिन ला यार, तोहार माहौल जान ला बन गया। लेकिन भाई, जब कहब तो पैसा देहा, जहाँ कहब पार्टी साल्टी हो, करवाए रहा बस। बिल्कुल यार, इतना प्रधान बनावा ना, कॉलोनी के रुपये सब तुहिन के देवा करब। अरे यार, अबे प्रधानिया के पहले पार्टियाँ करे के पड़े, जौने जगह बताओ वो जगह पार्टी होई चाहिए बस। चला ठीक है। ठीक है ना? हाँ, ठीक। ठीक है, चला ठीक है। अरे यार भैया, एक्का वोट कटे के ना चाही, चाहे जौन होइ जाए। अरे अब पैसा के दिक्कत ना है ना यार, पैसा कौड़ी जौन लागे लगावा, जानता है कि नहीं? अच्छा एक मिनट रुका, का हो? कहते प्रधान जी, तोरे साथे एक घपला और होता है। कौन घपला होता है हो? जौन तोरे साथे भगत रहत रहे ने। हाँ, का भा? वो प्रेम प्रधान से मिल गए। तोरे ऊपर भरोसा नाहीं बा, ए बिना ना तू खुदे दल बदलू है यार। हम अपने आँखी से देखे हैं, बतियात रहेन उनसे। ए रुका, 2 मिनट रुका, अगर झूठ निकल के बात ना तो कहीं मुर्गा बनाए के मारब। ठीक है, बुलावा, हम देखे, डेराब थोड़ी। हेलो, एक काम करा, भाग के पहले आवा, तू ही बैरी के पेड़े के लगे आवा। हाँ, हाँ, ई खड़ंजा के कोने पे। तू भाग के आवा, चाहे जहाँ हुआ बस। आवत आ तोहका भाई हम बताई थे, अगर बात सही निकल गई तो आज उनहु के लतियाउब हम। ठीक है, हमका इनाम चाहिए। का बा प्रधान जी? का रे भगतवा, ई बताओ, का? प्रेमवा से पैसा लेत रहे है? ये कहा था है प्रधान जी, हम तो तोहरे साथे खुल्लम खुल्ला। झूठ बोलबे तै? झूठ? हाँ। झूठ हम ना बोले, हमार माछी बोले। अरे झूठ बोलबे? मतलब हमहू से पैसा लेहा, ऊ जाए के पैसा लेहा तू? प्रधान जी, बहुत बड़ी गलती कइ दिया, हाथ उठा के नंबर एक तू। मतलब हम गलती कइ दी? हाँ, गलती कइ दिया यार। का रे, ऊंची आवाज में बात करबे ते हमसे? ऊंची आवाज में बात करबे? तो बहुत सारे घोड़ा ही था भाई, निपुर ज्यादा प्रधानी जे पेल ले, बताइ देत ही। साले, जेतना पैसा लइ जाओ का तुरंत भाई का भाई हमका चाही बस। साले। कौन पैसा? हमरे साथे रह के सब दिन जौन आटे, हमरे साथे गद्दारी तू करता है? देख ले। अच्छा, इनके बात पे विश्वास मानता है? विश्वास? देखिस तो कहू। कहाँ देखे हो? उनके सरियो बगलिए जौन खंभवा बा। अब बतावा। वही बगलिए। बतावा। ससुर के नाते दिमाग खराब करे है तू। ए, पता ना, मारे जी ना ठीक होई ना, अबे तक इज्जत करता है। कौन इज्जत रे? ना, हाथ हम उठा कौन इज्जत? तैं हाथ उठौबे हमरे ऊपर? हाँ, उठा सकी, हमरे पास हाथ जोड़ा है। ये भाग, तुरंत भाग साले, भाग, हमरे सामने शकल ना दिखा, ना मारब मुँह लाल होइ जे, बता देत ही। शकल के बात जिन करे तू, ठीक है ना? अब शकल तोरे आमने सामने हमेशा रहे, हम प्रधानी खड़ा हो। अरे जा, जा। देखित है, तोका ना 2 मिनट में उठवा ले सारे ना। कमी ना आया है। अब रुक, रुक।